देखो तो मोरी माई, एतना एतना कुछ ना, देखो जैसे लागत है। या, ये अगरबत्ती बत्ती, ये सब जौन थोड़ बहुत या एक एक ही सब चली आए और कुछ ना। झिल्ली लेके आए हैं मिठाई की, बतावा ले। मतलब जनवाई दीन है कि या ये हाथी घोड़ा निपोरा जौन 10 रुपये को आए हैं, ये लेके चली आए हैं। अरे अबू तू कान निका 1 घंटा लगाए बाटू। आवत ही हो, तनी के कुछ कर लागे, तोरे मारा कहीं ना पाई। अब कुछ करा जिन, पहिले आवा। अम्मा कहू कि नहीं सामानो मनो लावे खातिर, कै बजे खाना पीना बने? तुहू चलबू तब है कहा हम अकेले ना, हमका अकेले चिल्लाए के बाहर देती ना, कहीं कमाई के देहे या का जौन जात की सामान गिनावत घाव तो बनी नहीं है दुनिया में, देखा सब खाना ना बने लाग। अब बतावा 3 बज गया है, अब इन्हें खाना पीना ना बने तो कब बने? तो का करी हम? अबे आराम से बैठी है, जातू ना सामानो लावे। हाँ, जब तक ना कहबू उनका, वहीं जरा कहा देखा ड्रामा फान के बैठी हैं, कहीं कमाई के दे या आए है, का गिना दो, का ओका, का लेके आई, पैसा दे या कि बस गिनाई न देती है, सब तो का कहबू? दुनिया मनई मिठाई उठाई लेके आ, कुछ ना मंगाए यहाँ। हम तो ना कहब भैया, हमरा चलबू हमरे साथे तो कहबै। चला कहीं जाए और का। अब भाई चिल्लाबो करी है। और हम चला अम्मा। अम्मा हो। अम्मा, काहे ऐसन तू बैठी है? का करी? सामान वामान ना आएगा? पैसा देहे हट गऊ का? कहाँ से लई आई काऊ हम? देख लो, होई गए। एक तो त्योहार के दिन इनका है ना, ना रहे इनके लगे। त्योहार के दिन इनका ये सब करब ज्यादा जरूरी रहत है। जा लेके आवा चुमार के सामान। ढंग से बनावा जाता। 1 रुपया है ना हमरे लगे, जानू। सब खिए बने लाग है। बने लाग हो, चाहे त्योहार मनाओ जा, चाहे जिन, तोहर सबके नाई ना पैसे। मुड़े भात रखे। पैसा होत तो का कहत है, तू ही रहू का बतावत क्या? हमरे पैसे नाई है। जा लेके आवा सामान। अच्छा। 200 रुपया बाटे, 200-250 रुपया, उतने में चाहे जौन आई जाए, वही में अपन हम लियाई देब और हमरे पैसा तो जा लेके आवा, चाहे इतने लेके अपन लेके आवा तो तू जा। हाँ। इतना पैसा रखे यहाँ, अब इनके 200 रुपया बाटे। का दे मरियत लेके जाइए। एक तो हमरे घरे की ई परंपरा आटे, त्योहार के दिन होत है जरूर। का होत है? सुबेरे से मुंह फुलाए के बैठी यहाँ, जैसे लागत है कि काज निका घरे में होइ गया है। का निका घरे में होइ गया? 1 रुपया दे लेकिन अम्मा एका खाई दे, अम्मा ओका लाई दे, अम्मा ओका लाई दे, त्योहार है। ड्रामा चालू बस। हो दुआ। एक काम कर, तू अपन ड्रामा चालू रखा है, झोला उठा ले जा बाजार, हमसे ज्यादा ठीक है। कल आई जाओ, कल आई जाओ। तोरे बाटे, अपन ड्रामा। जौन तोरे 100-200 बाटे, हाँ। तो चला झोला ले, हाँ, जा लेके आवा। अपन ले लेबे, एक आध किलो आलू सालू ले लेबे, वो साग भाजी बने खा लू, तेल ओल ले लेबे अपन। प्रसाद वरसाद ना लगबू का? लिया लेबे उनमें अपन तनी तनी से, बापू चढ़ाए बने दे। चला। लाओ जा झोला। आवा। इन्हन कहीं जाल बाजार, जा बाजार लेके आवत आवत हमार गोड़ हाथ से पिराए लागा है। अरे राम रे। ले, इही में अपन ले ले, अपन करा, हमका कुल ये बात नहीं करे के है, तो ये सब के। हे भगवान, का लइके आया? तो कुछ लइके आऊ ना है। अबू देखा का लइके आया है। देखो तो मोरी माई, इतना इतना कुछ ना, देखो जैसे लागत है। या, ये अगरबत्ती बत्ती, ये सब जौन थोड़ बहुत या एक एक ही सब चली आए और कुछ ना। झिल्ली लेके आए हैं मिठाई के, बतावा ले। मतलब जनवाई दीन है कि या ये हाथी घोड़ा निपोरा जौन 10 रुपये को आए हैं, ये लेके चली आए हैं। जा उठावा झोला लई चला और का, जौन लइके आए। बने कुछ लेके आऊ ना आए हैं। कहीं तो आलू जौन घरे में आउए बने डाला। हमका सब का आवा है। अपन जब जौन है उहे बने डाल छुट्टी के समझ नहीं। दिमाग इनका सब्जी रोटी खवाए हुए आज। अब वो लेके आ झोला उठा के फेंक दिन, मुँह है ना ऐसो ओझा है ना। ऐसा लागत है कि ले चली आए हैं सोना चानी। चला ले चला झोला। चला झोला ले चला, इनका सब्जी रोटी आज खियाऊ। अपने सने का करे, तनी के तेल में पूरी बनाई लीनो है, सब्जी पूरी खा लीनो, इनका सब्जी रोटी दिए भाई। इनका तो गुस्सा लागत इनके ऊपर।